यह घर के काम ई ओरात नाई, चाहे हम दिना भर करत रही, दिना भर करत रही, लेकिन यह घर के काम जरे जाए, ओरात नाई। एतना काम, एतना काम यह घरे बाटे कि हमार एकदम जू जरी गए, एकदम जू। का बताई भइया, का बताई? अरे हमरे दुइ ठो जेठान बाटी और एक ठो भतार काटी हमार ससुइया जवन बाटे, उ दूनो मिलिन के अपने संघरी संघरी घुमावत ही। ई नाई कहत ही कि जाई, जाई पठाई देई कि आवे सब्जियो काट के, आ तनी भर, एतने भर हमार हेल्प करवाई दिए। लेकिन अगर अब्बे हम चूल्हा ना बारी, त केहू जने के, केहू जने के मुँह तर जूठ ना लागे। हमरे जांगर सब तौलत बाटी। जब से यह घर में हम आए बाटेन, तब से हमें एकदम जरते बीतत बाटे। आ एक जने, जौने न भगवती माई लइके चली जाए, एक जने लइके आए हैं, जब से हमें गौना लइके, तब से हमें छोड़ के गए हैं। 2 साल का दिन ओरान जात बाटे, 2 साल का। और अबहीं देखा कौनो पता नाई बाटे कहिया आवत बाटिन, कौनो पता नाई बाटे। अरे जब नाई रहे का रहा, तब कौन जरूरी रहा गौन कराई के हम लाई के अपने दादा माई के छोड़ के संघरी चला जाई? ऐसे नीक 2 साल बाद गौना कराउतिन, लेकिन चुचुआन रहे, चुचुआन लाई के हम यही चूल्हा में मूड़ हमार घुरियस दिहे, घुरियस दिहे हमार लाई के। हम अपने दादा माई के एकलौती बिटिया रहन, अब आई के यस साँचा पाँचा में परि गएन कि हमार एकदम जो भी आई गए बाटे। मोट मोट कुल मेहरारुअन के घर के बाटी, एक एक थरिया खात ही, अब करे के दाई जांगर लुकवावत ही। क्या जाने कैसे पहिले रहती रही, हमरे आवे के पहिले कैसे बनावती रही, कैसे खाती रही। अरे भतार काटी जब मोटकी बाटे, अरे ओकरे जौन जंगरा केतना भइल बाटे। हाँ? हो देखो दादा, भतार काटी घुघटारी के, भतार काटी घुघटारी के देखो दादा, अबहीं देखो 4 दिन आए नाई भय बाटे। हो देखो, बनावत घरी मन का जांगर लुकवावती हई। अरे बाप रे बाप, 20 साल का होई गए हमार उमर, 20 साल से हम बनाई त खियाई त है अपने बूढ़ी बूढ़ा का, यानी के मर्दे खियायन पियायन, कपड़ा लत्ता धोयन, आज तक हम नाई केहू से कुछ कहन कि हमार जांगर लागत बाटे। हो देखो, हो देखो, फलाने राम कई बिटिया जौन आइल बाटी भतार काटो। चलित है, चलित है, अब बूढ़ा से कहित है, आज इनका देहिया कुचवाइब। और सुनी, देखी भतार काटी हमें और काव कहती ही। आज इन्हें कौन हाल होई, इन्हीं का जानी है, इन्हीं का जानी है। आग लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो, आग लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो, आग लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो, पियावा चरावले बकरिया हमरी माई हो, पियावा चरावले बकरिया हमरी माई हो, पियावा चरावले बकरिया हमरी माई हो, आग लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो। बचपन से देखत रहली बड़ा बड़ सपनवा, बचपन से देखत रहली बड़ा बड़ सपनवा, असही में टूट गइल दिल का अरमानवा, असही में टूट गइल दिल का अरमानवा। दिलवा का बतिया हम बताई केसे माई हो, दिलवा का बतिया हम बताई केसे माई हो। आग लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो, आग लागे सऊदी के नौकरिया हमरी माई हो। हमरे दादा माई के नाई बिलगात रहल, हमरे दादा माई के नाई बिलगात रहल। अरे जौन मोटकी, जौन मोटकी भतार काटी बाय, उहे हमारे जिंदगिया बिलवाइस है। और जौन बुढ़ंची बाटे, जौन बुढ़ंची बाटे, जौन मरे लागे का बुन पानी न पावे। अरे उ बुढ़ंची जौन बाटी मारिस, मारिस हमारे जिंदगी चौपट कई के धई दी, दोनों सास पतोह मिल के। आ जौन ओकर नटौली पतोहिया बाटे, नटौली जौन बड़ी गोरहर बनती ही। अरे इन्हने तीनों मिलके हमारी जिंदगिया एकदम चौपट कई दिही मारिन। अरे ई मेर कहा हमार बेटउआ इंजीनियर बाटे, हमार देवरा इंजीनियर बाटे। यहाँ आयन देखेन, अगर गोभी न गोड़े न खाए, न बियरहा बिस्सा करे त खाए का तरसी जाए दादा। अरे हमारी जिंदगी चौपट कई दिही। अरे भतार काटे जौन मोटकाओ हई, मोटकाओ। ए बूढ़ा, यही लागे हम घर से निकर जाइत बाटे। 1 मिनट नाई रहबे घर में, 1 मिनट नाई रहबे। तोहार सहबे तोहार, लेकिन ई पतोहे तोहरे नाई सहबे, ई तोहरे पतोहे नाई सहबे, समझियो? तोहरे बसाए बाटी, तोहरे घर में बाटी, तोहरे देवरे पे नाई बाटी, तोहरे मर्दे पे नाई बाटी, अपने मर्दे बाटी, अपने मर्दे पे। अरे खाई आपन कमाई माई भैंसी के अड़िया रे, मरी भैंसी के अड़िया रे, यनकै हम बात सुनी भतार काटो कलूटो के। ये त झूठनिया, ये त चुपनिया, आइ के चोरी चोरी सुनती रही दादा। अब का करी? अरे बाप रे, अब का करी? अब तो तीनों मिली हमरे जनवा के अटकि जइहैं दादा। अब कौन बहाना मारी? अरे बाप रे बाप, अरे बाप, अब कहाँ जाई रे दादा? हमके छोड़ाहू बचाहू वाला नाई बाटे। अरे जरे जाई, गाँव के मनई उ मेर बाटे, खाली तमाशा देखत है, तमाशा। अरे जा भगवती गाड़ू, अरे हमें नाई राखे के रहा, नाई अपने लगा राखे के रहा, तब का करे हमें लइके आए हो? अरे बाप, अब तो आज हमरे जनवा का तीनों अटकि जइहैं, अटकि जइहैं दादा। ए कलूटो, ए कलूटो, हमरे घर मा रहि के हमरही लोग का गरियाइबू, हमरही लोग का गरियाइबू। अरे बहरवा से कई के लावे के परा अब, तो करिया जा निकर जा, करिया जा। बना बनावा खाती हयू, बिना मेहनत के। अरे कुटाई देई, पिसाई देई, खाली घर में बुझकाई के खाए नाई पावत हयू, खियाए नाई पावती हयू। ये तेली राम कई बिटिया, तेली राम कई बिटिया हो। अरे तोहरे बाप जौन रहे ना, आइ के यही दुआरिया पे, यही हमरे गोड़वा पे नाक दर्रत रहे, तब तोहार बियाहवा हमरे बेटउआ से होई गए है, समझियो? नाई तोहार नाई हमरे घर में गोड़वा परत। के जाने कहाँ जातिउ, के जाने कहाँ जातिउ, बहिरे का बिया फोरतिउ। अब आज आइ के दुई कवर बनाए खाए नाई पावत बाटिउ, यही लागे हमरे घर से निकरि जाओ। हमार दूनो पतोह, हमार दूनो पतोह, हमार पतोह नाई बिटिया रही बिटिया, हम बिटिया बनाई के राखे रहे, लेकिन तैं हमार घर बिगाड़े आए बाटे रे कलूटी, हमार घर बिगाड़े आए बाटे। ए बूढ़ा, ए बूढ़ा, कलूटो, कलूटो किहियो ना, नाई पकड़ के जिभिया खर्र से खींच लेब, उखाड़ डारब झोंटवा, बताई देइत है। तोहरे तीन जनी, एक जनी बाटी ना जानी कि हमरे तीन हई, हम अकेले तोहरे तीन पे काफी हन, समझ लिहू। भतार काटा लोग सुन्नर हो तो अपने लिए हयू, समझियो, समझियो? तोहरे लोग इतना बड़ा उगिया में खेलत बाटियो, जाओ बनावो खाओ, और ज्यादा अगर बोलियो तो यह पनिया जौन गरमाई था भदलवा माई का उल्च देब मुँहा पे उल्च, समझियो? ए सासू अम्मा, तुहैं अइसन कहत हई। अरे सासू अम्मा, का मुँहा ताकत बाटियो? पकड़ के झोंटवा मारतियो नाहीं सासू अम्मा। अरे बड़की जिज्जी, मारो, मारो बड़की जिज्जी, मारो। अरे एकर दादा माई बहुत झूठा रहे, बहुत झूठा रहे। कहिन अरे ई देबै, ऊ देबै, गाड़ी देबै, चरपहिया देबै, अंगूठी देबै, माला देबै, ई खाली कलूटी के भेज दिहे हैं। दुई गत्ता बयना बतासा दइ दिहे हैं। बस, बस जिज्जी, बस उहै एतना दइ के पठाइ दिहे हैं। तौने देखो, तौने देखो गाला केतना तेज बाटे जिज्जी, देख लियो। अरे ये हमरन का नाम कटाइ दिहे हैं, नाम। पूरे गाँव में मार बेइज्जती करवाइ धइ देती हैं जिज्जी। अहे कलूटा है, सुनो ई, तनी आप ताबे में रहो, नाई हमहू बड़की जिज्जी जहाँ मारे के शुरू किहन तहाँ अपने ठिकाने पाई जाबू, बताई देइत है। चाहे अपने दादा गोहरायो, चाहे अपने माई गोहरायो, चाहे अपने भैया गोहरायो, और चाहे 100 नंबर का गोहरायो, चाहे 200 नंबर का गोहरायो, हमें केहू के डर नाई बाटे। हमार दादा मिलिट्री में है, मिलिट्री में, और हमार भैया फौज में बाटे, बताई देइत है। और हमार छोटका भैया बा, तो दरुआगा बाटे, दरुआगा, समझियो? और हमार जौन चाचा बाटे, वकील है, वकील। हम केहू के डराई तो राई तो नाई बाटे। ऐसा कौनो ऐसन वैसन घर का नाई हुआ, समझियो? नाई औकात में रही, औकात में। ए बूढ़ा, अपने पतोहन का समझाइ लियो, बहुत बोलत बाटी। अरे चाहे केहू के दादा कलेक्टर हुआ, चाहे डीएम हुआ, चाहे एसडीएम हुआ, हमें केहू से का करे के बाटे? हमरो फौजी में लागत बाटे नौकरी, हमरो फौजी में लागत बाटे नौकरी। अगर जहिया नौकरिया लाग गई ना, तहिया तोहरे तीनों जनी कैसे अंगुरी पे नचाइब, अंगुरी पे, समझियो? तब औकात देखाई देबे आपन औकात। बोला रे भतार काटी कलूटी, फिर कहबे, फिर गरियाइबे तैं हम्मे, फिर मरद के ऊपर तान तुरबे, हैं? बोल कलूटी, बोल। और मार दुलहिनिया बड़की, दुलहिनिया और मार, और मार, एकर चर्बिया सारा झारि ले, और मार। बहुत गरियावत ही लटर लटर, एकर जबान अपने कब्जा में नाई बाटे, मार और मार। ए सासू अम्मा, अरे हम एन्हा उ मेर मारित है, उ घूसा घूसा दियाइत है, यनही का बूझत होइहैं। बोल कलूटी, फिर गरियाइबे, फिर चाहे हमें कुछ कहबे, हैं? जौन कहे के तौन ही बूढ़ा कहो, मुही बूढ़ा से ला, हम नाई तोर जिंदगी बर्बाद किहन, फिर हमें कहबे। अरे हमारे बड़की जिज्जी छोड़ दियो, अरे हमारे जिज्जी छोड़ दियो, ससिया रुक गई जिज्जी, अरे जिज्जी रुक गई है ससिया, अरे मोर मैया बचाई लियो केहू, अरे मोरे मैया केहू बचाई लियो, अरे हे बुढ़ंची भतार काटी, अरे बुढ़ंची भतार काटी छोड़ाई दे रे पतोहिया से, हमरा सीना चढ़ के मरवावत बाटे, अरे तोर नरके में न ठिकाना लागी रे बुढ़ंची, ए कलूटी, ए सुटकहिया हमें छोड़ाई दे रे मोटकी चढ़ी बा हथिया हमरे ऊपर, हाय रे मोर मैया, अरे मोरी मैया बचाओ केहू, अरे या गाँव गाँव का टोला पड़ोसी खाली तमाशा देखत है दादा, हमें केउ न छोड़ाई, हमें सब देखत बाटे कि मारी डारे छोटकी पतोहिया के। अरे मोरी मैया, अपने माई का एकलौती बिटियावा रहन दादा। तो भैया बहिनी, हमारे जिज्जी कॉमेडी आप लोगन के कैसन लागल बा? आप लोग भैया कमेंट कइके जरूर बतायो, आप लोगन के कमेंट के इंतजार हम जरूर करम। भैया बहिनी, जे हमरे लक्ष्मी कार्टून चैनल पे नया आइल हुए तो चैनल के पहले सब्सक्राइब कइली, वीडियो के लाइक कइली और कमेंट और शेयर बिल्कुल करी। और वीडियो कैसन लागल बा दोस्तों, भैया बहिनी बाबू लोगन, कमेंट कइके जरूर बतावल जाई। ई वीडियो हम आप लोगन के मनोरंजन के लिए बनाए बाटी। हाँ भैया, और ऐसे अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो हम लेके आवत रहब। हमरे लक्ष्मी कार्टून चैनल के ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो भैया, आप लोगन से यह उम्मीद बाटे। और भैया, आज जानते हो मोटकी जिज्जी हमार बहुते कुटाई किही है, पूरा पूरा वीडियो देखबो तब आप लोगन के पता चली। तो भैया, अब मिलब अगले वीडियो में, धन्यवाद।